हो गंगा मैया पाँच परग घाट जातिउ, बेटी मोरी ससुरे बाटी नाय। हाँ बेटी मोरी ससुरे बाटी नाय। हाँ गंगा मैया पाँच परग घाट जातिउ, बेटी मोरी ससुरे बाटी नाय। दुआर बैठे मोरे बाबा जी रुआवे, हाँ दुआरे बैठे मोरे बाबा जी रुआवे, हाँ बाबा जी रुआवे, हाँ बाबा जी रुआवे, बाबा जी रुआवे, हाँ बाबा जी रुआवे। अरे किया कर डारू मैं झलुनवा, बेटी मोरी ससुरे बाटी नाय। हाँ किया कर डारू मैं झलुनवा, बेटी मोरी ससुरे बाटी नाय। कि बेटी मोरी ससुरे बाटी नाय, कि बेटी मोरी ससुरे बाटी नाय। गंगा मैया पाँच परग घाट जातिउ, बेटी मोरी ससुरे बाटी नाय। हाँ गंगा मैया पाँच परग घाट जातिउ, बेटी मोरी ससुरे बाटी नाय। अरे मोटका भौजी, और गाओ, काहे बंद कइ दिहिउ? काहे हो गुठला बहिनी, तोरे मन का है गौनैया हमार का? अरे जा बड़की भौजी, तुहू बहुत मजाक करथिउ, लेकिन चाहे जवन हो बड़की भौजी, ई गौनैया तहार हम सिखैया हन, बहुत नीक लागत है हम्मे। सही कहत ही गुठला बहिनी, ई गौनैया तहार बहुत नीक है मोटका दुलहिन, एकदम से यह जाने रहो कि मन खुश कइ दिस, नैहरे के याद आवे लागे का सुन के। सही कहू काकी, ई सब गौनैया गाय लियो ना, तो यह जाने रहो कि अपने नैहरे के याद आवे लागत है, और अम्मा बप्पा के बहुत याद सतावे लागत है। अरे तो गाओ बड़की भौजी, और गाओ। अरे भागो बहिनी, भूख प्यासी के मारा रहाइस ना है यही घामे मैया, और इनका मार गौनैया गौनैया परी है। यही जाने रहो बहिनी कि भिनहुका से कुछ खाए पिए ना हन, हैं, नहीं तो वैसे परी हन। और वस रहा ना तो अपने घरे रहत रहे तो एक लोटा चाय पी लियत रहन। सही कहा थी बड़की जिज्जी, कहाँ गए चटकीला जिज्जी? कुछ लाए के देहे है ना अपन पियाव करे खातिर? का हुआ किनरवा चटकीला बूढ़ा बैठी हैं, उनसे पूछ ना पौती है बड़की जिज्जी। बताओ ले हाल बहिनी, हमसे सबसे कहेन कि बड़की जिज्जी तू सब चलो बैठावत जाओ और अब्बा हम कुछ लेके आई थे पानी वानी पिए खातिर। और बताओ ले हाल बहिनी, 11 बजे वाला है और अबहीं कुछ पानी पत्ता पिए टाइम नहीं भवा है। राम दे कही थे बहिनी, यही से इनके खेते में हमार हूड़ मिटावे के मन नाई कहत है कि आई इनके खेते में हूड़ मिटाई, हैं, नहीं तो ऐसे तब क्यों सलिया हुआ 12 बजे तक झुरवाए रहे नहावे चटकीला हमें सबका। अरे बूढ़ा, कुछ भूख प्यास हमार सबका मिटाइबो कि ऐसे बैठ के हम झुराई हम सब है? अरे बड़की जिज्जी, कुछ खाए पिए रहे, पेटे में यहाँ रहे तो मनो लागे धान वान बैठाए में यहाँ, और यहाँ पेटे में यहाँ चूहा लोटत है, खाए पिए में यहाँ मन लाग है, तो कहाँ से बताई दियो, बैठ बैठ पाए। अरे मोरी मैया, अरे बड़की जिज्जी, ई तो पनिया बरसे लाग। अरे हमार बहिनी, ई अचानक से कैसे बरसे लाग झम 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 झम? ई तो बड़ा गजब हो बहिनी, अब तो हम सबे भीज जावा जे। हाय रे मोरी मैया। चुपाई माटू चमेलियो भतार काटो। अबहीं एक्को लहरा बरसा नाई, मारी गुहार लगा दियो सब जनी। हाँ, नहीं तो। माँ ये सब गली जात ही, जान पड़ता कि कागज हुए। अतना गर्मी परत है, लेकिन जान पड़ता है, तब ये सब मार पलान जात ही। अबहीं जाए के तनका पर दिया जुड़ान है, और तू सब है, हाय दैया, हाय काका, हाय अम्मा, हाय नाना, हाय नानी। हम तो कही तो बहुत नीक भव जौन बरसै लाग। अरे देखत रही बहिनी भिन्नहुका, कतना चटक के घाम निकरा रहा, जान पता जैसे दुपहरिया हो गई ही जोनिया। देखत हो बहिनी कतना नीक कजरी लाग गए है और पनियो छमछमाए के बरसे लाग। यह जाने रहो बहिनी कि जब पानी बरसत है ना तो धान वान बैठाए में औरे मजा आवत है। यही बढ़िया से भीजो और बैठाओ धान, बहुत मजा आवत है बहिनी। यही मेर मौसम में यहाँ एकर कुछ मजा ही अलग होत है। अरे हाँ बड़की जिज्जी, सब कुछ भलन होई गवा है, घबो नाई है और बढ़िया झमझमाए के पनियो बरस गवा, देहियो जुड़ाई गए। एक चीज और हो जात बड़की जिज्जी, जो खाए पिए वाला इंतजाम हो जात तो औरे नीक रहत। अरे हे बूढ़ा माई, तनिका भर फोनवा कइके अपने पतोहिया के बलौतिउ। अरे मोटका दुलहिन, हम कहाँ फोन चलाइत है, फोन तो बिटिहनी चलावत हिन। अरे बहिनी, बूढ़ ठियल मनई हम, का करबै हम फोन चलाए के, कौन हमार लवंडा फंसावे के है? यह देखो, इनका बूढ़ा के तो अलगहिन चुरै लाग। अरे बूढ़ा, तो केहू से संदेश संदेश घरा पहुँचाओ। हाँ, नहीं तो जल्दी से कुछ लेके आवे खाए पिए खातिर। अरे मोटका दुलहिन, परेशान ना हुओ, बनावत हुए, जैसे बन हुए ना, लेके पहुँच जाए हियाँ। अरे हे बूढ़ा, काव बनावत हुई इतना देर लगाए दीन? अरे बड़की जिज्जी, नीक नीक आइटम बनावत हुई चटकीला जिज्जी। अरे हाँ हाँ बड़की जिज्जी, सोचिन हुए लाओ घुघरी उघरी चुराई देई बढ़िया चटकोर है, और पकौड़ी उकौड़ी छान देई बड़की जिज्जी खातिर। और जब बनाए उनाए के सोहर भइन हुए, तो बहनी पनियो बरसे लाग हुए, तो सोचिन हुए कि लाओ गरम गरम चाहवा बनाए ले चली अपने बड़की जिज्जी उज्जी ताई। अरे हाँ, अरे झिनकी चमेलिया, हमहू के है लागत है कि बढ़िया नीक नीक कई ठो आइटम बनावत हुए, तब इतना देर होई गवा। कोनो बात नहीं बहनी, चलो हाली हाली से और बैठा लीन जाए। अब जब कुल के जान बनाए हुए तब लेके अइबे करे। अरे हाँ बड़की जिज्जी, चलो हाली से बैठावा जाए, उते होइहैं अब्बे चटकीला जिज्जी। ओ दुबरा गइले बालम जुअते हरा, ओ दुबरा गइले बालम जुअते हरा। अरे जुअत जात जब दुअरवा पर पहुँचे, हाँ दुअरवा पर पहुँचे, दुअरवा पर पहुँचे। अरे देखै तो घरिया मा गोबर परा, दुबरा गइले बालम जुअते हरा। अरे देखै तो घरिया मा गोबर परा, दुबरा गइले बालम जुअते हरा। ओ दुबरा गइले बालम जुअते हरा। हाँ दुबरा गइले बालम जुअते हरा। अरे हे बड़की जिज्जी, हे, वह दे आइ गए चाय नाश्ता। वह देखो, आइ गए चटकीला जिज्जी चाय पानी लइके। अरे सही रे झिनकिया, सही आइ गए चटकिलिया। फिर सब हाली हाल बैठाइ लियो, जने खाए पी के थोड़ा आरामो कइ लीन जाए। अरे बहिनी, तो का तू सब लखत हो, अब ढेर का आइटम चटकिलिया लइके आवत ही, तो आराम तो करहिन का परे ना खाए पी के। अब बहिनी, हम्मे तो जनते ही हो कि जो हम खाए पी लीत है, तो बैठ फिर नाय पाइत है, हम्मे आराम करहिन का परत है। ओ रुनझुन खोला ना हो केवड़िया, हम विदेशवा जाबै ना, कि हम विदेशवा जाबै ना, कि हम विदेशवा जाबै ना। रुनझुन खोला ना हो केवड़िया, हम विदेशवा जाबै ना। अरे लाव दिया हो चटकीला बहिनी, जवन लाई हुआ। हियाँ मार भूख प्यास से जीव जात है, और इनका ई मार गवनैया के परी है, गाए जात हिन। अरे बस, बस बड़की जिज्जी, लाए आयन। हाय रे मोरी मैया रे मैया, हम्मे तो लागत है कि चटकीला जिज्जी बहुत बढ़िया आइटम कुछ बनाए लेके आई हिन। आह, सोच के बढ़िया आइटम के मुँह में पानी आवत है। अगर बहिनी चना के घुघरी हुए तो चार प्लेट से तो हम कम नाहिन खाबे, लेकिन अगर मटर के हुए तो तीन प्लेट खाली खाबे। हाली से निकाल के दियो चटकीला जिज्जी, मारे भूख के हमरे सबके लाग है, हाली हाल खाई। हाँ, हाँ बहिनी, झिनका निखरता है, हाली से देइत है। अरे रुक जाओ चटकीला जिज्जी, हम सब हथवा हथवा धोए लेई, तब हमें सबका निखार के दियो। अरे नाई, नाई बहिनी, हाथ वाथ धोए जरूरत नाई है, वैसो खाए सकत हियो। अच्छा, अच्छा, जान गए, जान गए चटकीला बहिनी कि चिम्मच उम्मच लइके आए होबो। अच्छा लाओ, लाओ चटकीला जिज्जी, लाओ निखार के दियो, जब चिम्मच उम्मच लाए हो तो का करे हाथ वाथ धोइबे हम सब है। अरे चटकीला भौजी, बहुत देर लगाए दिहू, अतना जून तो खाए पे टेम हो जात है, तब तू पनपियाव लइके आई हो। चलो छोड़ो, कोनो बात नहीं, जाए दियो, कम से कम देर से आयु, लेकिन दुरुस्त तो आयु। अरे बहिनी, कई आइटम बनावे लागू रहा हुए, तो देर तो होबे करे। अच्छा लाओ चटकीला बहिनी, जौन लायु तौन दियो। लियो बड़की जिज्जी, खाओ कुरकुरे कुरकुर। हाँ? लियो झिनका चमेली, लियो गुठला बहिनी, लियो काकी, लियो अम्मा, तू सब एक एक पैकेट ले लियो। हो चटकिलिया, भिनहुके से तू हमसे सबसे बैठवावत हू धानी, यही घामे महिया हम सब सती होइ गयन। और 11 बजे टेम होइ गवा है, कोहा भतार काटो, और तू हमें सबका पार्ले बिस्कुट खवावत ही, और वह एक एक पैकेट। अरे देखे तो भैया बहिनी लोग, देखे तो, हम तो सोचत रहे कि बढ़िया घुघरी उघरी छौंकत होइहैं, पकौड़ी उकौड़ी छानत होइहैं हमें सबके खातिर, और देखत हो का लेके आइन है, 5 रुपया का हमें सबका खातिर पार्ले बिस्कुट। अरे बड़की जिज्जी, सबसे ज्यादा ताकत यही पार्ले बिस्कुट महिया हुअत है, तो लियो एक एक पैकेट सब खाइ लियो। लियो बड़की जिज्जी, एक एक पैकेट बिस्कुट खाइ लियो और पानी बरसत है, मुँह ऊपर कइ लियो, पी लियो और फिर लाग जाओ अपने काम में महिया बैठावे महिया। हाँ? No, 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 no.